ज्वाला माई कहा तो चलो देख लियो ज्वाला माई पे, लेकिन मनई पहले फोटो वोटो दिखाई लियो। फोटो वोटो रखे हो का? ठीक है, दे दियो हमरे लौंडा का देखे। और लौंडा देख लियो तो अगर पसंद आओ हो बात भाई आगे बढ़े। अरे राम हो, परेशान हो गए। कहूँ ढंग के घर नहीं मिला चाहे, ढंग के लड़का नहीं मिले चाहे। केहू 5 बीघा खेत बा, केहू 4 बीघा खेत बा। अब 4-5 बीघा खेत अपने बिटिया के बियाह करबे। केहू सूरत कमात बा, केहू अहमदाबाद कमात बा। और महंगाई इतनी बा कि जेकरे भगवान चार बिटिया दे दिए, जिंदगी बियाह ही हेरत बीते ओका। अरे भगवान। अरे यूपी वाला ठुमका लगाओ कि हीरो जैसे नाच के दिखाओ। अरे नाच के दिखाओ गोरी, नाच के दिखाओ। अरे संग संग हमें भी नचाओ कि हीरो जैसे नाच के दिखाओ। 9 बजे कहे रहे आवे का, दोपहर कइ देहेन आवे मा। खाए के नहीं अटते, बात करिहैं लाग गवन्नर वाली के जने। अरे का भैया, काहे भुनभुनात हो? अरे गड़बड़ भैया, जकरे घरे जाओ, खाए के नहीं अटैया बाटे। हाँ। बात करिहैं लाग गवन्नर वाली। हाँ, ई तो भैया है। 5 बीघा खेत रहा, हाँ, हाँ। दुइ बेटवा रहे। हाँ। अब उनके अपने बिटिया के शादी करबे हम? ना। अरे कोनो ठीक ठाक घर मा करब जहाँ सुखी रहा है। एक जने के गए 12 बीघा खेत, दुइ बेटवा, सूरत मा कमात ही। अब 6 बीघा खेत आए बटे तो। अब इस दुर्भिक्षे के अपने बिटिया के ब्याह करबे हो? ना। तो चलो जहाँ तू कह रहे वहाँ दिखाओ हमें। हाँ, हाँ, चलो बियाहवा दिखा दी। गजोधर भैया, बाकी दुनिया बहुत खराब है, रहे चाहे कुछो ना, मुँह अत्ता बावत मनई। हाँ, चलो आओ चलिए। चलो। चलो भैया। तो गजोधर भैया। हाँ। निमरे पतरे जैसे ठिकाए, वैसे निपटाओ। चार चार बिटिया भगवान जेका दे दिए, ओका दिनों रात परेशान रहा परत है। वो भी लग है भैया, वही लायक। हाँ। जाके बोर दिए बिटिया का। ये सब बात तो ठीक है भैया। चलो खिलावन खिया हो लीन जाए। हाँ, चलो। हाँ, हो सका समझन में आ जा तुम्हें। हाँ, हाँ। ये का फोन आया? अच्छा, लौंडवा का। हेलो। हेलो। हाँ बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, खुश रहो, खुश रहो। हम ठीक हो? सब बढ़िया है। अरे हम कहा चले आओ छुट्टी लेके। हाँ। अब की गर्मी में बियाहवा कर दी। अच्छा, वो सदिया पर ही आए, सदिया बाबा मनोज भैया के। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, आ जाना है, हमरे नहीं कुंवारा रह जाबो तुम। नहीं बाबू, आई थे। ठीक है, ठीक, ठीक। नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते, खुश रहो, खुश रहो, खुश। अरे भैया, राम राम। राम राम, राम राम भैया। भैया। राम राम। ए, नहीं हुआ भैया, लड़का देखे के आवा है। अच्छा, अच्छा। हाँ। तो लड़कवा तो परदेस में है। हाँ, लड़का परदेस में कमा बताए रहन ना। अच्छा, अच्छा, परदेस में कमात है। हाँ, हाँ। बहुत सब परिवार है भैया के। कौने परदेस में रहत भैया? बम्बई में। बम्बई में। ये भाई फोनवा कटा है भैया, लड़कवा से बात होत रही है। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। गर्मिया बाद लड़कवा आए, जैसे आए गड़बड़ भैया बता दिया भाई, आज देख जाओ, घर दुआर देख लियो। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो बाकी घर परिवार बहुत सज्जन है भैया, ये देश समाज में बहुत इज्जत है भैया के, ठीक है। और गदहारो बढ़िया कमात है, और सबसे बड़ी बात ये कुछ खात पियत ना है। अच्छा, अच्छा। कितना कमा लेत हैं बम्बई में? गड़बड़ भैया, 40-45 हजार रुपया लौंडा कमात है। हाँ। इससे कम कमात बेकार है भैया बम्बई के अंदर। हाँ, हाँ, वो तो है ये बात है। खेतवा तो कितना है भैया अपने? 10 बीघा है भैया। 10 बीघा, एक लड़का? एक ही लड़का है। अच्छा, अच्छा। बताओ, कतई सुंदर शादी बा। जाने बिटिया सुखाई सुखाई यहाँ पे। हाँ, वो तो है ये बा, कुछ मांग जांच है, पूछ लियो अपन। नाही भैया, हम बियाह देखाई, हम मांग जांच रहे। हमरे हाँ तो भैया। ना, हमरे तो मांग कुछ नहीं ना भैया। हाँ? अच्छा, तो घर आया है? हाँ, घर बढ़िया बना है, देख लिया घर। आओ, एक मिनट घरा देखे पिछवा से। देख आओ, देख आओ। आप यहीं रहो, हम आए थे। ठीक, ठीक, ठीक। ये है घरा गवा भैया। हाँ भैया, पुरहरे जमीन बा, एक्के गदहरा बाटे। यहाँ लोग बिटिया तहार रानी जैसे रहे हियाँ। पुरनिये कहे बाटे भैया हाँ। कि दुल्हन देखो सारे से और घर देखो पछुआरे से। हाँ, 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 हाँ। आगे सभे रंगवाए चुंगवाए रहा था। और का? इनके ससुर का हुआ है, टीना टट्टर रखे हैं। अरे गदहरवा कमात है तो धीरे धीरे बनवाए ना। अब यक्के गदहरा भाई, इहो तो ना है कि 20 ठो एक बाटी है। जब जमीन बा गदहरा धीरे धीरे सब समकिया दे। ये सब ना सोचो भैया। हमें नहीं पसंद है गड़बड़ भैया। तू पता नहीं कौन दुर्भिक्ष आदमी खा ले आओ। अब भाई कायदे ले चलो जहाँ कुछ लागे दमदार। का लागे गड़बड़ भैया? सही कहत रहा हूँ। अब हमारे हिसाब से तो सही कहत रहा भैया, बाकी तहार मर्जी, तहार बिटिया है, तू अपने हिसाब से देखो। हमारे हिसाब से नंबर एक के झूठा बाय वो। हाँ। अरे बम्बई में वही हीरा उरा घिसत होई हैं। और 40-50 हजार जो बतावत कमात हैं, कमात होते घर ना बनवा ले होते, वही 10 बीघा ली खेतवा कइ देउ बिटिया के बियाहवा हम। देख लियो। कहूँ ढंग के देखे हो बताओ, सरकारी नौकरी वोकरी वाला हुए कहूँ। अच्छा, अच्छा। घर दुआर बना हुए। हाँ, तो फिर ये हिसाब से तो फिर चलो मास्टर के यहाँ चली। हैं? हाँ। चलो। बढ़िया बियाह बाटे। हाँ, हाँ, चलो, चलो। आओ भैया, आओ। हाँ, ई कुछ ढंग के लागत है। अरे मास्टर साहब, घरा होइहैं, आराम आराम करत हैं। घर मस्त बना है ना भैया? हाँ भैया, घर पर। हाँ, हम कहा ना तोहरे मन के बियाह देखाए दी तुहैं। ए, घरा तो पसंद आएगा भैया। हाँ। बस एक बात और कहा रहा। हाँ। सास ससुर वाला में खैस ना चाहिए। बिटिया के हमरे सास ससुर वाला घर ना चाहिए। और गाँव घर हुए, शहरों घर हुए। हाँ। हाँ, ये कौन रिश्ता दिखे। और सरकारी नौकरी वाला रहे, कम से कम 50-60 बीघा खेत होए के चाहिए। अरे, तोहे बिटिया खेती ओती करब बहुत पसंद है भैया का? नहीं भैया, देखो बिटिया हमारे खेत में नहीं जाते हैं। ताऊ तू खेतवा पिछवा काहे पड़ा है यार? तब्बो लेकिन चाही, दुर्भिक्ष के थोड़ो करे के बाय। हाँ, खेतवा चाही, करे कुछ ना। हाँ, ऐसे ना। का गड़बड़ भैया, नमस्कार। जय राम भैया, जय राम। जय राम। कैसे बहनी आने हो आज इधर? अरे, हमें साढ़ू भाई हुए। अच्छा, अच्छा। हाँ, तो बियाह के परेशान है। बियाह हो यह उम्र में? सढ़ुआइन तोरे खत्म हो गए हैं का? अरे नाही भैया, बिटियन के लिए परेशान है भैया, चार चार ठो बिटिया है भैया की। अच्छा, अच्छा, यस बात है, तो का स्पष्ट बतावे के चाहिए ना, अब कहा तो भैया बियाह के टाइम परेशान है। मजाक है गड़बड़ भैया। तो लड़कवा तो तू देखे न हो, अपन बताए होबे करबो सब। हाँ, बताए कि एक नंबर का बियाह है। हाँ, तो देख ले राहुल, आ भैया दुआरे आओ तो। आवत है, पुलिस में रहे है, प्रमोशन होइगा है, आजमगढ़ में दरोगा होइगा है। हाँ, तो लाखन रुपया तनख्वाह होए। ठीक बा। हाँ। का कहा था भैया? अरे कहा था ठीक बा, बढ़िया है। नहीं, बढ़िया तो भैया बा, लंबा चौड़ा है। अरे, अब दरोगा है तो बढ़िया ना हुए। हाँ। और क्या सेहरत है? बस ऐसे ही नहीं चाहत रहा कि बढ़िया लाखन रुपया तनख्वाह हुए, 10-5 लाख रुपया घूसो कमा लियो तू। अरे कमात खात मतलब खात पियत घर के हुए। नहीं, नहीं, ओकरे लिए टेंशन ना लियो। जौन प्रॉपर्टी सब देखत हो, ओकरे दरोगा बने के बाद एक सब खड़ी है। ओकरे पहले का रहा, दू टीना रख के भैंस गोरू खवावा का जात रहा है यार। महीनों पता नहीं रहा कि कितना कमाई लिए। हाँ, तो भैया, दरोगा रहो, ऊपरी कमाई हो भैया। और क्या? लड़का बुलाओ। उठते हुए, राहुल, अरे आओ यार, थोड़ा शर्मीला टाइप का है। हाँ, हाँ, हाँ। क्या हुआ बाबू? बैठो, बैठो, इधर आओ, बैठो। छुट्टी पावा है, इन्हें हुए। अच्छा, अच्छा। अब आखिरी बियाह है, इन्हें बचा है भैया, इन्हें निपटाए देखे जल्दी से। हाँ, अच्छा। बढ़िया धूमधाम से बियाह करिए भैया। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तो आजमगढ़ में रहा भैया है? हाँ, हाँ। अच्छा। अबहीं 2 महीना पहले अयोध्या में जमीन लिखाइन है, अब शादी बियाह हो जाए तो इन दोनों परानी सेट हो जाए। हाँ। हाँ, तो का कहत हो? लड़का पसंद है? पसंद बा भैया, हम तो कहते हैं पक्का कराए दियो बस। हाँ। जौन कहबो तुम 70-70 पिया देबे। हाँ। हाँ, तो लड़का भैया पसंद बाटे। अच्छा। हाँ, तो बिटिया फोटो देख लियो, और जब कहो, तो जस कहो तो दिन तारीख धइ उठे, है कि ना? हाँ, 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 सही है। बतिया ठीक है बा भैया, लड़का लड़की एक दूसरे के देख लिए, लेकिन यही ज्वाला माई बदले, ज्वाला माई पे। हाँ। ज्वाला माई कहा तो चलो देख लियो ज्वाला माई पे, लेकिन मने पहले फोटो वोटो दिखाई लिए। फोटो वोटो रखे हो का? ठीक है, दे दियो हमरे लौंडा का देखे। हाँ, हाँ, काहे नहीं भाई, फोटो है, फोटो हम दिखाई थे, फोटो दिखाई थे भाई। यही देखो भैया, यह आता है। लियो। का भा बेटा, पसंद है? बाबू, ठीक तो लागत बा, जे समझो। बिना हमरे आज्ञा कहूँ हिलते नहीं। पसंद है ना इनका? हाँ, अब कहा था तो पसंद है। लिए दिए वाला बतायो है। अब लिए दिए कहा, बेटवा तना कमात है फर्जी, ओमन का जोन हो सके सब बराबर करी है। नहीं, गड़बड़ भैया, यही तो गलती कइ दी। हाँ। भाई दहेज हम तो लेबै। देखो शुरू से आखिरी तक भाई सब हम मेंटेन किहे हन, आपन पूरी मास्टराई के सगरो संपत्ति हम झोंक दे हन। दुई बेटवा रहे, एक ठोरे में भैया देखो क्रेटा मिली बा, आखिरी बियाह है। देख के सोच समझ के गड़बड़ भैया भिड़ायो, लास्ट में बेइज्जत ना हो। अब मास्टर साहब पढ़े लिखे आदमी हो, मास्टर आदमी हो, अब दहेज वहेज ये सब अब पुरान होइ गवा भाई। हाँ, छोड़ो। अब कौन चीज की कमी है? कार मुहारे खड़ी है, घर द्वार बना है, का दिया इनका हम? अब पढ़ा लिखा हन तब हम बताई तहार। अब समझ लियो कि जब ये पैदा भए है, ऑपरेशन से पैदा भए है, 50,000 रुपया एक मुफ्त दिया है डॉक्टर का, दवाई पानी लेके। हाँ। 50,000 अगर वका मोटा मोटा सिर्फ रख लियो और सब छोड़ो, खाना पीना इधर उधर, दाई का 500, 1000 उनका दे, दुनिया भर तो घूस लागा चाहत है। हाँ। अगर 50,000 वका रख लियो, अस्पताल से घरे लेके आन तो मेहरारू के मर मसाला लेके आन, 1800 रुपया पूरा लेके आवा रहे हैं। पंडित बुलान, 150 रुपया उनका पतरा खुलाई दिया। अब पता लगा गदार अमान मूरे में निकला। भैया हो, 1 लाख रुपया खर्चा किया ओकरे पीछे हम। हगीज का हम 2000 के ना पहनाए होबे का? और दूध के बात करी, दूध इनके महतारी कम बनता रहा भैया, जौन कहा साफ हो मन। हाँ। कम से कम 50,000 के दूध पियाए हैं हम एका, डब्बा से खरीद खरीद। अच्छा। हाँ। और चड्ढी, चड्ढी के तुम्हें बताई, चड्ढी भैया ये आदत के खराब रही शुरू से, ये चले ना तो सब रगड़े ही पता नहीं क्या, रगड़ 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 फाड़ डारे चड्ढिया। कम से कम 50,000 के चड्ढिया का हम पहनाए हो अभी तक। अब तो अपने गोड़े हाथे होइ गए तो पहने लागे, नहीं तो हम खरीद के लावत रहन, कर देत रहन। ओकरे बाद तुम्हें बता दी कि जब पढ़ाई के ले लियो, अगर पढ़ाई ले लियो भैया, महंगाई इतनी बा, चाहे जौन कोर्स करबो, सब में पैसा लागा चाहत बा। पढ़ाई लिखाई के बाद कोचिंग है, दुनिया भर की तैयारी है, दिल्ली, बम्बई, लखनऊ सब लोग जावा चाहत है। कम से कम 20 लाख रुपया इन्वेस्ट किए हैं सिर्फ पढ़ाई के पीछे। नौकरी की तैयारी करावा, नौकरी में भई, अब भय से पहले 20 लाख रुपया एक मुफ्त ले गए तुरंत, तो जाके नौकरी लाग है। अभी सब खर्चवा जौन बा, एका हम लेबै ना अपन, और एका केहू कहे अगर दहिए जाए, तो कहा फिर, ओसे हमसे मतलब नहीं ना। इतना हमार दे दिए, बियाह होए। और वही सदियो करबै ना, वो हमका भैया करोड़ों रुपया ना लागे। और व्यवहार बा इनके, 60 साल के मास्टरी के हैं। जेका कहा है, वो गलत कहा है, दहेज। अतना हमार दे दियो, बियाह करो। इधर आओ, बाबू, इधर आओ। जैसे लड़कवा तो सही बा, घरो दुआर सही बा, प्रॉपर्टियो सही बा, लेकिन ये महंग पड़त बा। कुछ देखो, मैनेज कराओ। अब भाई, लड़का दरोगा है। इतना कहबो तो। तो देख ली बा, बाकी हाँ, कहो ना, भाई, कहो, कहो। बहुत घाटे सौदा ना है भाई। आओ, कहो एकदम। तो हम कहत रहे मास्टर साहब ना। हाँ, का कहो? कि देखो, कुछ गुंजाइश होइ जा, कुछ कम बेसी, कुछ ऊंच नीच देख लीन जा, जहाँ दुई परिवार मिलत है एक दूसरे से। देखो भैया, हम दहेज के खिलाफ रही थे, साफ बात। हाँ। हम दहेज के खिलाफ रही थे, लेकिन सब खर्चवा हम किहे हैं ना, आखिर अपने बेटा नुकता किहे हैं तो। अरे यार, अभी बतियात है, भूसा के ऊपर लीपे वाली बात, दहेज तो बाटे। नहीं, देखो, हम झगड़ा लड़ाई से भैया बहुत दूर रही थे, इनके परत बा तो ठीक है। हाँ। और नहीं दूसर घर देख लिए भाई, एक ठी लड़का है हमरे नजर में, ये काम लगाए है, मालिक काम करत हमरे घरे। हाँ। 2 बीघा खेत बा, एक ये लौंडा बा, अगर करा चाहत हो, जाओ आप देख लियो भाई, अपने हैसियत के हिसाब से देख लियो। अब यार, ये दूसरी मेल बतियात है। आजकल बताओ, सरकार नियम लगावे, जो दहेज ले ओकर जेल होइ जात है, ये दहेज मांगत है पढ़ लिख के। नहीं, ये दहेज तो ना है भैया। देखो गड़बड़ भैया, अगर बनत हो ठीक है, नहीं कोनो बात नहीं भैया। अब देख ले, कुछ उन्नीस बीस चढ़ जाओ तो ही ना, और का बताई। अरे यार, अब इतना चढ़ पाउबे हम? आखिर हम खर्चवा भैया केहे हन तो ओकर लिए बना, और नहीं तो अपने हैसियत के बराबर जाके देखो रिश्ता। अब भाई तो है, तो ये समझ लियो का बताई हम। देखो, जितना हमरे अटे जुरे उतना देबे। अब बियाह करे के पड़ी इनका। होई ना पाई भैया, साफ बात। हाँ, तो हम तोरे खिलाफ केस कइ देबे जाके, शिकायत कइ देबे मुखिया के यहाँ तोरे खिलाफ कि तो दहेज मांगत हैं, दहेज प्रथा इनका अंदर कराइ देबे हम, हमें कम ना जाने तू। गड़बड़ भैया, हमहू 60 साल मास्टरी किहे हैं, अबहीं शादी न बियाह, कसके कहत बाटे दहेज प्रथा लगा देबे। और इनका जौन करे के हुए भैया, तवन करें। दहेज अगर इनका लागत बा तो दिए और जाए, चाहे का दहेज समझें, चाहे जौन खर्चा के हैं वो का दिए। खूब बतिया जानत भैया, ये पढ़े लिखे हैं, 60 साल मास्टरी के हैं। कहीं लड़की पसंद बा, अब जब पसंद है के शादी ना करे, दहेज वाला मैटर तो है। अरे, इनके खिलाफ केस करब मुखिया के यहाँ, शिकायत करब, ये दोनों जने जो है जेल, मानहानि के दावा ठोक के यार। करो, करो, करो तू। इधर कहे पसंद बा, फिर कहे हमें ई चाही, ऊ चाही। पहले कह दो तो नहीं पसंद बा। तो चलिए मास्टर साहब। का हो मास्टर, फूलपुर के गजोधर के तोहरे ऊपर इल्जाम है कि तू दहेज मांगत हो। तू तो हमें जनती नहीं हो प्रधानी काकी, 60 साल मास्टरई केहे हन, ये मानो आज हमें जानत है। अब हम लड़कवा के पिछवा जौन अपने खर्चा केहे हन, वका हम मांगित हन तो दहेज होइगा। यही तो, अगर ये दहेज के नजर से देखत होए तो देखें, बाकी हम दहेज के खिलाफ रहित भाई। बड़े आवा है बने। देखत हो मुखिया जी, देखत हो इनके कौन मेर बतियात हैं ये? अरे बतियाए खूब नीक आवत इनका, सब मांगे जाते, कहते कुछ मांगतो नहीं हम। इनके बेटवा फोटो देखिस, अपनो देखिन, कहिन पसंद बाय, फिर बाद में कहिन ई चाही, ऊ चाही, ई चाही, यो कहूँ होत है? अब तुम फैसला करो, तोहरे गाँव में इतना आता है। कटप्पा! काकी, ओ काकी। हाँ, हाँ। तू शिवगामी ना हो, प्रधानी हो, कई बार बताई थी। अच्छा, अच्छा। आए मास्टर? हाँ काकी, तू प्रधानी हो। तुहे कौन दिक्कत है, हम प्रधानी होई तो? काकी, हमें नहीं दिक्कत है, इनका दो जने के दिक्कत है। अच्छा, तुहे दिक्कत होई हम प्रधानी होई तो? हमें नहीं दिक्कत है, प्रधानी होई बात नहीं ना भाई। तो कौन बात है? दहेज वाला मैटर है। क्या दहेज लेते तू? हम का कर दहेज लेबे, यही लेता है दहेज। तो तुहे कौन दिक्कत है? अरे यार, कहाँ फंस गए भैया, तो कहो प्रधानी जी लेके चलो। बात वो नहीं है प्रधान जी, जैसे बिटियावा हमारा, इनके लड़कवा आता है, ये दोनों जने बापू देखिन, फोटो पसंद किहिन, ओकरे बाद जब शादी की बात किहन तो कहते हैं हमें जौन है 10 लाख रुपया चाहिए, 50 लाख रुपया चाहिए, हेन तेन फलान धमाक चाहिए। वो मैटर है भाई। अच्छा, तो तुम्हें कौन दिक्कत बा भैया? अरे गड़बड़ भैया यार, कहाँ फंसाई दियो तू यार। चलो यार। अरे सुनबो भैया, बताओ कि गलत करत है तोहे साथे। हम कहन दहेज मांग के गलत करता है भाई, अगर फैसला करो। गलत करत है? कटप्पा! काकी, ओ काकी, तैं कितनी बार बताई, तू शिवगामिनी नहीं, प्रधानी हो। अच्छा, अच्छा। हाँ, तो कौन दिक्कत यह है? अरे यार, प्रधानी दहेज लिया था, वह हम कहन, देखो भाई, दहेज कहाँ ले जाता आजकल शादी ब्याह में। कटप्पा, कटप्पा चिल्ला रहे, पता नहीं कब। अच्छा, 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 अच्छा। अब मास्टर, तू दहेज लेता हो तो गलत करता हो भाई। दहेज लेना कानूनन अपराध है। और जैसे आपन बहिन बिटिया, वैसे दूसरे की बहिन बिटिया। हाँ काकी, बतिया तो सही कहा तू, कानूनन अपराध तो हइये है। हम गलत करत हन, हम मानित हन, लेकिन इनहो कहूँ सही नहीं करता है। 4 साल से रिश्ता हेरत है, घर केस हेरत है, बढ़िया बना हुए पक्का, दुआरे चार चक्का खड़ा हुए, 20 बीघा 30 बीघा खेत हुए ओकरे, लड़का सरकारी नौकरी करत हुए, और अतना आसानी से ना मिल जाए ये सब। जहाँ मिले तहाँ गिरहरक जौन लाग बा ओका दिए के पड़े। जैसे हम मांगित हन, जितना हम गिरहरक पीछे खर्चा करित हन उतना मांगित हन। अगर इनका दहेज लागत बा, तुहे दहेज लागत बा, तो समझाओ, या इनहू खेत गवा रहे। भाई, जब औकात नहीं है तोहार इतना खर्च करे का, गड़बड़ भैया, अपने लेवल में देख लियो, अपने औकात में देख लियो। हम प्रधानी काकी साफ बताए दिहन, अतना लिए तो ब्याह करबे, नहीं तो ना करबे। दरोगा होई गवा हमार लौंडा। बतिया तो तू सही कहत हो मास्टर। अब भैया तू का सब सुविधा चाही और एक पैसा जेब से खर्चा ना करो, तो ये कहूँ होए नहीं सकत है। जब सबही अमीरे घरे जाए लागे तो का गरीब लड़कन के शादी ना होए? अब पंचायत के फैसला भैया साफ है, अगर तू का मास्टर के घरे शादी करे का होए तो फिर जितना ही मांगत है उतना दे दो, वरना फिर तू अपने लेवल में हेरो। ई फैसला हम ना मानब प्रधान जी, सबके अमीरे गरीब के हम ठेका नहीं ले, अपने बिटिया के बारे में जानी थे बस। ई फैसला हम ना मानब एक तरफा। बस, मेरा वचन ही मेरा शासन है। काकी, ओ काकी। हाँ, हाँ, हाँ। तू शिवगामिनी ना हो, प्रधानी हो। अच्छा, अच्छा। बार बार तुमको बताए पड़त है। तो भैया, फैसला साफ है। अब ई मुद्दा पे हमरे पास कौनो बात ना आवे। जाओ गड़बड़ भैया, इस घरे कहा गए है कि हमार बेइज्जती होई जाए। अरे तो तू ही तो कहत रहो कि और अमीरे खिया चलो, और अमीरे खिया चलो। तो भाई अमीरे खिया जाबो तो दहेज मांगे, एमा कौनो बुरा भी नहीं है। बतिया वैसे तोहरा कुछ सही बा गड़बड़ भैया। हाँ, तो कहत हो तो इनके बात चलाई कह लियो। सीधा साधा मनई है, जो हम कहा वो का मानत है, हमरे बात की इज्जत रखत है।